ना मैसी, जल्दी चलो, सुबेरे जनुआए रहनी नाते झिनकनुआ से कि सोनरौ दुकनिया में जाके झुमकी आ लिया, पैसा ऐसा बिटोरे रहन, लइ लेतेन, खिचड़ियो पड़ा है, जाए के अम्मा किहाँ पहिर के। जल्दी करो बहिनी, कहाँ है उ? निकरो घर में से ने सोनारक दुकनिया बंद होइ जाई। आइ गेन हो बड़की जिज्जी, काव चिल्लात हयू? उहे कहित है दखिनहा, एक तो चोरी लुके लेक बाटे झुमकी बनवरिया के, आ तुहू देर में देर लगाए हू, एक तो बस सोनारक दुकनिया बंद होइ जाए, तब का करब बहिनी? पैसा कैसो निकारे हन अपन बैंक से, ता जल्दी से ओका निपटाई ली, झुमकी झाला लइके। नाई जनती बहिनी, पियक्कड़वा जो जान जाई ना, त छोड़ ली पैसवा कुलिए। चलो जल्दी से लइ आवा जा तो। हाँ, हाँ, जिज्जी, चलो। हाँ बहन जी, बोलिए, आप लोगों को क्या चाहिए, क्या दिखाऊं, क्या लेने आई हैं आप, बताइए कुछ। या भैया, चार तल्ला में झुमकी दिखाओ, सुंदर डिजाइन में, एकदम खूब गजब कइ रहा है, वह दिखाओ। अरे हमारी जिज्जी, चार तल्ला का झुमकी लेबो तू दादा? अरे केतना रोकड़ा लइके आई हुआ, कैसे तू एतना पैसा बचाइ लियो हमारे जिज्जी? चार तल्ला का झुमकी लिए जात हो, ना एक तल्ला, ना दुइ तल्ला, ना तीन तल्ला, सीधे चार तल्ला लिए जात हो, आए हमारे जिज्जी। जा दखिनहा, तुहू जैसा बात करत हो, हमार शादी कै साल होइगा? कम से कम 40 साल तो होई गवा होई। आ वही 40 साल में अपने बनवरिया चबिया मैसी रोज 50-50 रुपया चोराए के रखत रहन। वहिनी ह, शादी बियाह में एक जेवर नाई लेके आ रहा उ बुढ़वा दहिजरक पुतवा। तब्बे से हम उकई लिहे रहन, गट्ठर बांध लिहे रहन अपने भेजा में कि हम रोज बनवारी का पैंट मैसी 50-50 रुपया चोराई। तो आज हमार उ चोराई पूरा आज सफल होई गए। तो हम आज झुमकिए भर नाई लियाब, हरओ हुबिया ले लियाब ह। वाह जिज्जी वाह, का बात और का दिमाग लड़ायू तू। अरे ऐसन दिमाग केहू का हुआ ना, उ तो माला माल होई जाई। काश हमहू कई दिमकवा मिला हुआ, तो आज हम इहे एतने पर नाई रहतन। अरे जौन दुनिया देख के बोलाला, अरे दखिनहिया रोज जेवर पात पहिन के घूमेली, त या जिज्जी ई हरकतिया हमहू करे हुअतन, त आज हमहू हार हुबियल खरीदतन। अरे एक ठू पहिनी था, अरे ई कुल करमवा करे हुअतन त दुई ठू चार ठू पहिन के घूमतन, ताकि और मनैया देख के जरितिन। जाओ जीजी, तू कमाल कई दिहू, कमाल। बहन जी लोग, आप लोग बात ही करेंगे कि कुछ मैं दिखाऊं? हाँ भैया, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। देखो, मैंने सब टाइप का दिखा दिया है, जो भी आपको अच्छा लगे बता दीजिए, पैक कर देता हूँ। अरे वाह जीजी, बड़ा सुंदर सुंदर कनवा में की झुमकवा बाटे। हाँ ललकी, हमहू बहुत सुंदर लागत है। हे भैया, ई कुल त ठीक बा, लेकिन ब्रिज वाला दिखाई दियो, उहो तनी देख ली नजरिया से, के जना उहे पसंद आ जाए तो। ठीक है, ठीक है, दिखाता हूँ। एक काम करी था, मनैया तो गा बाटे ब्रिज वाला लावे, त यार एक ठो लाओ ना हो गोल कई दे, लाओ एक ठो लुकवाई ली, अपन शौक बुझावे खातिर। दू ठो नहीं हो सकत है त एक ठो ले ली, लाओ चुरवाई ली। देखिए बहन जी लोग, मेरे स्टॉक में ब्रिज वाला नहीं है, आपको इन सब चीजों में कोई पसंद आया हो तो ले लीजिए। तब यह भैया दे दो, यह पैक कर दो दोनों। अरे, मैंने तो तीन पीस दिखाया था, ये दो ही पीस बचा है, एक पीस कहाँ चला गया? कहाँ चला गया बताओ? एक पीस कहाँ चला गया? आप लोग निकालो, रखे हो तो निकालो एक पीस, जल्दी से दो। अरे भैया, ई काव कहत हो दादा? अरे हमरे सब नाई रखा गवा गा है, देखो ई कहूँ गिरा होई, हमरे सब नाई रखे हैं, हमरे सब चोर नाई होई, हमरे सब एक ईमानदार औरत होई दोनों जनी, समझो कि नाई? ज्यादा ना बोलो, हमरे सबके इंजाम ना लगाए झूठा झूठा। हम इंजाम नहीं लगा रहे हैं, देखो, अगर जो नहीं ईमानदारी से निकालेंगी तो मैं पुलिस बुलाऊंगा। जल्दी से नहीं, फटाफट निकाल दीजिए झुमका। कहाँ रखी है, बताइए, बताइए कहाँ रखी है? खरीदने आती हो कि चोरी करने आती हो, चोरनी कहीं की? अरे दहिजरक पूतू, चोरनी ओरनी निहरबो ना तब उहे मोछिया हीच लेब, ज्यादा बोलबो तो वो टकलवा पर फोड़ देब अद्धा लइके। हमरे सब का अगर चोर वोर निहरबो तो, हमरे सब चोर वोर नाई ही। ए दखिनहिया, तई बताई दे, हमरे सब कुछ लिया गवा गा, नाई लिया गवा गा, पूछ ले चाहे दखिनहियो से। ऐसन तो नाई दखिनहिया तहीं धई लिए हो बेगवा में, दिखाई दे तो बेगवा। या हमारी जीजी, तू हमरे ऊपर शक करत हो? हम नाई जानत रहन हमारी जीजी कि तू ई मेर का हो, अपने दखिनहिया के ऊपर तू शक करबो। हम नाई लिहन हमारी जीजी, हम नाई लिहे हन। Hello, police station. हाँ, जल्दी से आ जाइए, यहाँ पे मेरा झुमका चोरी हो गया है। हाँ, इसी शॉप पे आ जाइए फटाफट। अरे बाप रे बाप, अब का होई? क्या हो रहा है इधर? क्यों चोरी किए हो तुम लोग? अरे साहब, हमरे सब कुछ नहीं चोरी वोरी करा गा है। ई टकलहवा दहिजरा क पूत झूठ बोलत है, सरासर झूठ बोलत है। नहीं, कोई ऐसे झूठ नहीं बोलेगा। जल्दी से आप लोग झुमका निकालिए और इधर से फटाफट चलिए थाने पर। क्यों चोरी करते हो ऐसे शॉप पे आकर, हैं? क्यों चोरी करते हो? ये अच्छी बात है चोरी करना? कहाँ से हो तुम लोग? गांव से हो, लेकिन समझदारी 1% नहीं है। झुमका चोरी करने आते हो, खरीदने आते हो कि चोरी करने आते हो तुम लोग? चलो बैग दिखाओ, बैग दिखाओ। हाँ दखिनहिया, दिखा दे तो, कर नहीं तो डर कैसे? दिखाओ, बैग दिखाओ अपन। ये क्या है? कहाँ से निकला? तुमने चोरी किया था, हाँ? ये मोटी वाली औरत शरीफ है, पर ये जो पतली वाली औरत है ना, इसको ले चलो थाने पे। चलो, झूठ बोलती हो, चोरी करती हो, ऊपर से कहती हो कि चोरी नहीं किया, ऊपर से सीना जोरी करती हो। चलो, चलो, थाने पे चलो। अरे बाप रे बाप, ए दखिनहिया तो हाथ मारे रहे, तब हनवा तोसे पूछत रहे, तब तो नाहीं बताए रहे। तब जा, जा, चार डंडा पइबे तब सुधरबे ते। जा, हम तो कुछ नाहीं बोलब, हम तो बच गए बहनी, हम चोरी चपाटी नाहीं करे। जाओ तू थाने पे, जाओ, जाओ, लइके आओ साहब, ले जाओ। देखा सर, हमने बोला था कि ये लोग चोरी की हैं, आखिर निकला मेरा अमानत। Thank you sir, thank you very much.